कब से ये अंग्रेजी पढ़े लागिन हो? लंदन ग रहेन भैया, लंदन। चाहे जौन पूछ ले अंग्रेजी में, तुरंत बताइ देब सब। एकरे माने का होत है? बता, पर भगवा चुंगी से आगे गई नहीं ना, बताओ तो, हाँ, लंदन। नमस्ते भैया रे, आप सबके मेरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। तो आज भैया नाइट ब्लॉग बनावत ही, मतलब पहले जैसे लिट्टी चोखा बनता है ना, आज उसी तरह बनता है। चलते ही दिखावे, आप सब देखिए, मामा हमारे सब बैठा हैं एकदम सभा में, आवे चलें। कहो, बना ना है? नाही, बनत नाही ना। जल्दी जल्दी करा यार, भूख लागी है यार। हाँ। दुबई के गांव में लैंड क्रूजर में घूमते ऊंट और चराने पहुंचे। बंद करते, पगलाई गया का है? दिमाग खराब है भाई, चिमटुआ छुआए दे भाई, समझ में आई जे। छुआए दे। क्या घाट में रहती हैं कहो ए? जीवात्मा? हाँ। हे बाबा। का हो? उनका दई दे, खाए भी ना का? अरे यार, दोपहर यार, कब से बैठा रहन। भूख लगा यार, का करी? ले, तू खाई ले। हाँ, हम इस तरह ना खाबे, चला। हाँ, हाँ, ना यही। क्रिकेट पर हाँ, हाँ, ना, ना, ही, ही है। तू यार, ये न्यूज पढ़े बैठा है। ए, आलू दे यार, सुबह देखी खाई यार। यार, आलू अबे ना मिले भाई। दे यार, मजा ही ना करे, नहीं तो मैं अरे यार, सब जर जात है, पहले निकाले दे, दे दे। अरे यार, हमहू के दे यार। ए, ए, हाथ दूर। एका चोखवा, ऊ का चोखवा, बैगनवा आलू इम डाल दे, ऊ अगियम डाल दे। यार, डाला तही भाई। सब सुलगाए डार त का बा भाई? यार, इतना तेज गैस मारी सार। यार, तू चोखवा देबे ना, ऊ आलू ये देबे ना हमका। अरे, थमा रहा यार। अरे, खांसी आवत है, तू तो भाई ऐसे न। ले। दे थो दे, नहीं तो सलो लेके भाग जे, कोनो अरहरी खेते में खाए दिया। जवन आलू दे, ये सोलू के एकदम सार कोयला हो गया एकदम। खा। ई लाए है ये यार। अरे, दूनी का आलू दे यार, वो कौन दे? अब भाई चोखो बन जे खाबे वैसनो। अरे, कि आलू गरम गरम ताजा खाए के चाहिए। अरे यार, आगी से निकार के दीन तुरंत तो का और गरम दी अब। जल्दी बनाओ, ये ले। ले जी। रा दे दे। खाए जाता मुसरी कूदत गया हो। ए, पेटे में चूहा कूदता है, जल्दी करा यार। हाँ, तो पेटे में कूदता है ना। बस कर, अब जिन दे। एकर अलावा हम हाथों ना धोए, तो चोखा मीन देव खूब बढ़िया। ना आई, तू ना मिजबे। अरे हाथ ना धो यार। भले। बैगनवा यार, अब एको भर ना है। खा ले, खा। खाते ना ले। चोखा बने तब खाब, हम एका भी न पूछत ही। आओ, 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 आओ। हाँ। कितना काला भरी है इनके अंदर। पागल है यार। अरे जरा क्या जुड़वावत है तो। ले, ए ठेकेदार का भूजा। धई दे यार सब, धई दे सब पाक है सार। गुरौंधा है। सब दे देता, हम इनके ना देता है तू। ले भाई, तू ले। अब हमका, हम हो गए दे यार, देखा, देख ले। अरे तो यार का करी भाई, अगिये वैसन यहाँ जर गए तो का करिए? जवन आलू दे हैं, चुचकी चुचकी सार नहीं किया। ले, रिसिया ना। का वो ठंडे से ना चुचका है? हाँ। हाँ, हाँ। तो चुचकी आलू ना खा सकते। जरत ही है यार, ई तो। अब ना आएगा प्रेम? है अभी। प्रेम अपने गला देख के जाके। ए, एगो तो ये सड़ी है, टूट गया था। ए? हाँ, प्रेम हुए दे है। ओए, लोकी सानी करता है, देखे रहा, खटिए बचाव रहे आज। बगली तू ही तो रहबे। ए, हमरे बगली ना रहबे तू। अरे, का बा? हाँ, जोर लागत है, मुँह में खाए, निकुरे में छुआ ले, मूड ना खराब किया मैंने। तो का ये सामान ज्यादा मिलता है, निकुरम डाल लेता है। निकुरम डाल लेता तो काम, हाँ, अनियरवा ले हमारे। सरिया की अनियरवा ले। इनके अंदाजे ना है, मुँह कहाँ बा, निकुरी कहाँ बा। लावा। बोलो। एमन कम बाटे रे। ले बरोड़ ले। सब होई गइल ने? चेस कइले। दे दे। दे दे फिर जा। वाह, इतरे अब आग बढ़िया फोड़ दे, दुई ठी कंडी। चाहिए छाना ना ऐसे निकाले। अलाव लगावा। का भाव? यार, मैं ऊ गिरा है। छानी कराइन। आह! छान तो हइयो ना आया है अपने। करिए, करिए गिरा है। जवन आलू मिल गया, सब टीना छाए यहाँ। आलू ये करछाता है एकदम यार। ऊपर ये सब कंडिया ओकरे नीचे करा। कंडी सब करा ओकरे नीचे भाई। तेरे तोहरे? तोहरे कैती करत ही, एका देखा पहले कहाँ कर। देखा ना, एक हाथ से छटक के अगर चली जाए। चाहिए कम जरत यह जरा ली। लावा रखिया डाय दी, रुक जा, यहीं आलू है। तू सब 12 बजे भी इहे करत रहबे यार। काय बजा तहाँ, पहले ही बतावा। भूख लागी, तू सब मजाक सूझता है तोरे सबके। रात में ड्यूटी दे के आए हमका। हाँ, तो ड्यूटी तो 12 बजे तक। तोहका दे क्या खाए के हमका है? एक दिन तो कहा था 2 बजे तक जागी थे। ना, चेंज करी टाइम, पारी चेंज हुई है। अच्छा। बैगनवा यार और धरा ही पे पाके यार। तो बैगनवा उहे इतना है ये है। जिंदगी में आए का अपने कहा थे मजा ले, ले। हाँ, तो मजा ले ना लीन जा, बता, बता। वही कहती है, धरा यार। जर ये भाई। के पर रखी? यही पे? मुड़वा धई दे। के करी? अपने। अपने का करे भाई? प्रेम नीचे धई दे ना। तो भैया देखत हाँ, ऐसन तरह बनत है। काव बनत है? लिट्टी चोखा। चोखा मतलब, चोखा का जुगाड़ होता है, लिट्टी बाद में बनी। बाटी चोखा है का कहत है? अच्छा, बाटी का? आगी वाले। ना कहने, सीधा कहने लाठी चोखा, तू कह। अरे यार, आगी वाले के बाटी का दी, छानुआ के लिट्टी। लिट्टी ना, लाठी चोखा या अंग्रेजी एक है। बता, बता, हमका है कि तू कब से ये अंग्रेजी पढ़े लागिन हो? लंदन गरन भैया, लंदन। चाहे जौन पूछ लग रही, तुरंत बताइ देब सब। एकरे माने का होत है? बता, पर भगवा चुंगी से आगे गई नहीं, बताओ, तहाँ लंदन। ओ, गजब भगवा बेइज्जती। चुंगी पुही है, लेबराना वाला वो है। बहुत सही बेइज्जती। हमसे इंग्लिश में कुछ पूछ ले, तुरंत बताइ दी। इतना इंग्लिश तेज है, तू अपन पूछो। इंग्लिश हिंदी में का होत है? हैं? इंग्लिश हिंदी में का होत है? इंग्लिश के हिंदी में का होत है? हाँ, हाँ, हिंदी के है। नहीं, इंग्लिश के हिंदी में का होत? टोयोटा। अरे यार, अंग्रेजी होत है, तो पता नहीं, नहीं। टोयोटा होत है। हमका पता है, हम लेकिन ना बताए। ये यार, कुर्सी ढेर समझे? गरम हो गया। जौन पूछा, तुरंत बताइ दे। अंग्रेजी में पेपर देत रहे, पास होइ रहे, और कोनो विषय में ना पास रहे। स्कूल पाएन ना रहे ने, हाई स्कूल के पेपर कहाँ पास होइ रहे? जब पहले ना फेल भरे तो स्कूलो ना करे हियाँ, बता, बता। कहो, पहली बार दे रहे ने। वो दूसरा साल हाई स्कूल तीन दाएं पढ़े हैं। सही में? ना फेल भाग ना स्कूल ना पढ़े। ओकरे नीचे बढ़िया अलाव टाइप में लगावा, आग बनावा। तो और सब वैसे छानत यहाँ पे, हम पे भूंज ले। ऐसे एक दिन कॉमेडी बनाओ जे का जानते एकदम कचर दी, ऊ मेज दी। काव? चोखवा। लेट होता है यार, सही में। आपन कचरा चाहे जौन करे। लेट होता है। बैठा रहे कि कहीं बांस डाला जाए। ए जीजा, इतना बैगन होया, बच्चा उलझार, ऊपर उलझार दे सबके। ले, ले, ले। जरिए ना? जरिए, जरिए, भागत जाइए अपन, ये धैदा गरमात रहे। टेपा धरिए ये पे। कितना देरी लागी हो अभी सही से? अबे कम से कम 1 घंटा। टाइम तो लगबई करे, मान चला। 1 घंटा से कम ना लागे। भूख लागी है। जब तक आलू हटे ना, तब तक काम वाह, वाह, बड़ा है जीजा, उ करा। पहली बार खाबो करबे का, जान ले। पकावा। खड़ी तो लगा दी। पर क्या यार, समकियावत है। एक हम पहली बार खाबो करब, जान ले, जिंदगी में इस तरह। आई हो तो बाबा पूजवा कैले हैं। ओकरे बाद ना खाबे का? पापा तोरे पूजवा कैले हैं। सब आगिए मेरे आए, आए करत है यार तू। ठीक है, बनाए रहा, हम आवत ही हैं। हाँ, हाँ, बिल्कुल। आए दिन हम बता देते हैं। तो नमस्ते भैया रे, आप सब देखें कैसी तरह बनत रहन है बाटी चोखा। तभी ना लिट्टी कह दिए गलती से। तो देखें भैया, तो आप सब ब्लॉग कैसे लाग, आप सब ऐसे तरह मतलब कबो खाए पिए यहाँ कि ना, बताइए ज़रूर कमेंट में। तो भैया, इस ब्लॉग के अंत करते ही, मिलब कौनो नेक्स्ट वीडियो में। कैमरामैन बंद कर दिया।